हमहूँ करी। अरे आओ भैया, आओ, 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 आओ। आओ, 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 उतर, उतर, आओ। डियर आओ, डियर आओ, आओ। आ गया गाँव हमारा। आओ भैया। यही घर है। ए भैया। का हो? लड़कवन कहाँ है? अरे हम का जाने तोहार लड़का कहाँ है? अरे हम खेते से चला आए, उन्हन सोवत होही, जगा ना आए अबे तक। अरे तोहार लड़का तू जाना, हम का जानी? देख, जैसे हमार लड़किया, वैसे तोर लड़किया। अब वही संतोष कर। अरे का संतोष करी रे सरवा, हैं? तू ऐसे बात करत है, हैं? आज हमरे मेहरारू लड़का होते तो हम खाए पी के जवान ना होए तोरे सामने, बूढ़ होइ गए सरवा। हैं? भाग जा सरवा, भाग जा। दिमाग खराब कर दिया। भाग जा, नहीं गोदिया तो मार फाड़िया में बता रे। अरे राम राम। अरे यार सरवा बहुत दलिद्दर बा, सबेरा सबेरा राउ मार फाड़ लेस। हाँ, इनकर मेहरारू लड़का हन ससुर, खाई खाई एक थरिया 9 बजल सोवा हन, और हम चली बुढ़ाई दहिया करी। हाँ, देखा, ये आओ, अब बतावा, ए देखा था, अब लूट झुराई गवा कुल, नाई की सारे दवाई दर्पण डाल देई, चट्टे खाए पिए ला होइ जाए। सोवत हन सारे मेहरारू टाटे 9-9 बजे रात तक। हाँ, हमारा ढेर भीड़ परी बा। अरे बाप रे बाप। हेलो, हेलो। हाँ, अरे यार, गए रहे थे फॉर्मो भरे। नाही, सर्वरवे नाही। हाँ, जात ही घरे। हाँ, नाही, जात ही। ठीक, चला बताई कुछ। ये का खाए खाए सारे 9-9 बजे तक मेहरारू साथे सोवत हन। ये हमारे गाँव में काम लगा बा, हमहूँ करी। अरे, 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 भाई। अरे, यार, अरे, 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 का भइल, का भइल बाबू? चल, चल लगे बताई तो साला। अरे, गलती से भइल है बाबू। चल सरवा, तोके हम बताई थे। अरे बाबू, गलती से होइ गइल है, अब नाहीं होई अइसन। अरे का गलती से होइ गई रे? तोरे ये गलती चक्कर में आज हमार मौत होइ जाता है। अरे बाबू, अइसन कुछ ना हो, देखली ना तू के हम। आवा जा, आवा जा, तोरे बापे के ता, ओनहू के ससुर के मारब और तोहू के मारब। अरे कहाँ है ना लंपटियो सरवा, जल्दी आओ। का भा रे, का भा, कहाँ तुरंत मार हल्ला पाले यहाँ रे? अरे हल्ला पाले है, बैठ, बैठ, एक तोके हम काटूट बतावत। लड़ियात है कब बैठ, बताओ। अरे हम पहले इसे पूछ, ई कहाँ से आवत, कहाँ जाता, बस पूछ, मार घोड़ा। तै कहाँ घूमत है सबेरवा से? कहाँ रहे? अरे गए रहे हम दुकानी फॉर्म भरे, सर्वर नाहीं रहल। अरे बप्पा रे बप्पा, यह उमर में करे रामपटियो भाई है, देख एक बार रे सलवार समीज सरवा ढूंढता। अरे बाबू, सर्वर डाउन रहा, फॉर्म भरे गई लाली है, आइली है साइकिलिया से, तई ठोकर लग गए लेने, वही चिल्लात हमें कब से। अरे ठोकर कहत है रामपाटी, हम दुनो जना के एक ठन घरे ना रहा देब, सरवा हमार मौत, मौत कइ देहे से आज हमार। सरवा हरामी पूरा होइ जात बे, हमें लागत बे। जाने? अरे बाबू, कुछ ना भइल है, वैसे चिल्लात हमें। आजकल के लइका बहिगन कहाँ कहाँ केकरे केकरे दुआरी कुआरी सरवा चाट चाट के आवता। हाँ, चला जा सरऊ, अब जा बारह गोड़वा टूट जाए। जा, जा, जा भाई, ये भाई। अच्छा कुल छोड़, तोर भैवा राम अवतरवा कहाँ बे? हमें का मालूम, कतो होई। एक काम कर सुन, जा जल्दी से ओका बुला लिया, तोर भैया आवत बाटे कमाई के। हाँ। हाँ, जा ओका लिया के आवई। बस हम अब्बा गइली, तुरंत आवत। जा जल्दी। अरे कहे ऊपर का भरोसा करत ही सरवा, फिर केरा दुआरी चाटे चला जाए। तोहरे ऊपर में भरोसा करे तो, तो ये ऐसे कांपत है, तोहरे ऊपर भरोसा करी? अरे हम पर छू जा ना, गोजी गोजी तो मुँह छू जा ससुर। सारे खाई खाई। का बाबू, का बुलाया है? भाई छोटका कहे समसी। कहाँ रहे तै घूमत रहे, का बुलाए है? अरे घर है काम रहा। घर है काम रहा। तोर बड़का भैया आवत बा। कौन भाई आवत है? ए, जवन कमाई गए रहा है, आज के दिन बेलवाई में बैठे बा। अच्छा, अच्छा। जा, ओका लिया के आवा जल्दी। अरे, कहे रामपत, हे रामपत, अरे, तब तो मिठाई उठाई आवत होए हो। हाँ, मिठाई उठाई आवत होए, ला चापा, लड़के भवन की है, सोहर गाँव में पहले ही उकाई ली है। अरे, सरवा तो बुढ़ाई जाइया, हम कैसे धमकी आउबा तो कूटा जा थारा, उ बा खाली पेटवा जी आवे हमके, अउ का करे के बा? बा, पेटवा ही पेटवा लाग बाटे, मिठाई चापा, मिठाई चापा। अरे, जो बताइए तो लिया के आओ सरवा, ये हेल कटा, जो, जो, जो लिया के। जा, जा जल्दी जा, लिया के आवा भैया, भैया भाई। अरे भाई, नहीं सारे तो दुश्मन है हमरे पेटे लाते बनाते, अब हम यहाँ रहब ना 1 मिनट, जाने। ई सरवा पेटवा ही पेटवा करे भाई। कोयल के बोली सुनी कूकू से, आवता रे सखी सैया टेम्पू से। अरे आओ भैया, आओ, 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 आओ। आओ, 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 उतर, उतर, आओ। डियर आओ, डियर आओ, आओ। आ गया गाँव हमारा। आओ भैया। यही घर है। ये कहाँ आ गई? ये घर है अपना ये। ये? अरे जल्दी दे यार पैसा। अरे भैया, पैसा, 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 पैसा लगाओ। देख लिए घर है अपन। ये घर है कि पूरा खंडहर? अरे अबे तू घर ही देखत हऊ ना, हमरे बाबू के देखो पूरा खड़हर है वो। What? ए भैया, का कहत हईन भौजी? अरे दाल भात मांगत हईन, भुखान ही है, लिया चल जल्दी। अच्छा, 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 चलो, चलो, आओ। ओए रुका रहे, आए के निहार। अरे, ई क्या यार? अरे बाबू, हमार भौजी। केकर भौजी? अरे हमार मेहरारू राजू। तोर मेहरारू? हाँ। कहाँ तोर मेहरारू होइ गई रे? अरे बियाह कहे वैसे ही होइ गई, और कैसे होइ गई? अरे, ई तो सरवा हमरे सपना पानी फेर दे। सुनिए, ये कौन है ओल्ड मैन? अरे बाबू, ये तो सोनवा लिया यही। Nonsense, old man. हाँ, एके पेशेंट बाटइ, अबे खेते कोरी के बे। पेशेंस कि नॉनसेंस? जिंदगी के ना टूटे लड़ी, साथ दे दे घड़ी ना घड़ी। अरे दुअरवा कैसन मेहमान खड़ा रे, चली देखी त। अरे चलो, चलो, चलो। अरे चल। अच्छा, चल, चल। अरे रामपतियवा, अरे ई के आउ रे, खड़ा करे, पानी वानी पियाओ, के मेहमान आओ? अरे चाचा पालागी। अरे सूरज बचई, कब आया है? अब वहीं तब से यही। अच्छा, अच्छा, पानी वानी पियाओ, का खड़ा के रे रामपतियवा? चुप रहो, बोल जिन। What is this? अरे, ये है हमरे चचा, जवन खड़हरे के नाईं हैं, देखा पूरा एकदम साक्षात इनका देख लिया आज। एक तो ओल्ड मैन, ऊपर से वेरी ओल्ड मैन। आ बिटिया, आजकल कोल्ड ड्रिंक ठंडा नाहीं पच पाउते, बहुत नुकसान कराता। ये नहीं है जेका पूछत रहू पेशेंट। पेशेंट नहीं, नॉनसेंस। ए भैया, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। मतलब बखानत है तो बहुत अच्छा है। अच्छा, अच्छा। हाँ। के है रे रामपतियवा? यह पतोह हमार आई बा। हैं? का रे? तै बियाह कैले है सारे? हाँ, अरे हाँ, रामपतियवा सरवा तई भाई ना दुश्मन है सरवा करे। बियाह में हम जोहत रहे मिठाई टिठाई खाए के, और तई सरवा करे पतोह बियाह करे के लेके आए रे। चुप रहा सरऊ, बोला जिन, हमार दिमाग बहुत खराब है। अरे बोलबा सरऊ। अरे चाचा, बाबू कहाँ झगड़ा करता है? पैर छुआ, पैर छुआ बाबू के पहले। छुआ। अरे बाबू, मेघवन के यहाँ कूद कहाँ पीछे भागत है? अरे माई से निक बे। चला, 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 चला। चाचा के पैर छुआ, चाचा के छू ले। अरे जिया, जिया बिटिया, हमार बियाह करे के उमर में सरवा लड़कन के बियाह कराता। अरे रामपतियवा सरवा बताऊ। अरे राम, राम, राम। अरे जब तोहार भाई नाहीं भए, हैं? तो हमसे वो बतावता, हमसे तो भतीज ही। अरे सूरज बेटवा, ई सरवा भाई नहीं दुश्मन हउआ। तू परदेस रहे सरवा, हमके जिए नहीं दे। अरे चला, अब हम आ गए, चला, चला। बतावा, आज बियाह शादी बा होते, हमारा लड़का बच्चा, हमहू बियाह करी बचैया। चुप सारे, चुप। अरे चल जा रे, उठ जा बच्चा, रहू जा। मरे सारे चल। बाकी दौड़ेला।